यार, अयोध्या जी मा मेला लगे वाला है, वो नेवरात आई गए है। सुने ना हमहू, मेला वाला बड़ा अबकी भीड़ भड़क्का है। हाँ, बहुत। सुना ना कि दिवाकरो आई हैं। दिवाकर द्विवेदी। हाँ, हाँ। तब तो यार मजा आई, कीर्तन भजन बढ़िया। हाँ। अरे, उन्हों सुनाए पड़त रहा। दिनेश लाल यादव, हाँ, आई हैं, आई हैं उन्हों। तो ये सब आई हैं, कैसे? अरे, तो पैसा वैसा रखे हो कुछ, है? पैसा वह तो नाई है, वह तो तुम्हें बताई थे, व्यवस्था कर लियो यार, नेवरात आई है, मेला लागी। पेंशनिया मिलबे रहा उनका बप्पा। पेंशनिया के बाद थोड़ा थोड़ा जुगाड़ लगाओ, कितना दिन बचबे अगर उनका पेंशनिया मिल जात तो हम लगा ली जुगाड़। वह, इहे तो तुसे कहेन कि वो कचो तोहरे पास है कौनो जुगाड़? हमरे पास का हो, अभी है एक जुगाड़ कि चो कहूँ चोरी चमारी करी। चोरी चमारी यार, अब उ समझ लियो कि हुआँ जाए है धाम में, चोरी चमारी करी। अब जब भगवान वही लायक करे हैं तब का करबो यार, चो मोटर सोटर खोल ली, केहू ना इंजन उंजन खोल के बेच ली। हमरे लगे रहा, लेकिन अब 100-50 रुपया में तो काम होई ना। 100-50 रुपया में का? 100-50 में कम से कम हुआँ जाए, मतलब भाई 2-3 हजार रुपया हुए तब मेला अच्छे से देख पइबो। हाँ, सही। अब 100-150 का टिकटवे होइ जाई। और दिवाकर के जानते हो, उनके हाई रेट रही। तब? तोहर वो निरहू, उनहू के वो है। अब हमार टिकट कटइबो तब तो देखबो। तो दिनेश लाल के प्रोग्राम बढ़िया होई। हाँ, बहुत तगड़ा है। बढ़िया। चलो, अवधी में देखा आएगी, अवधी में तो यही है। या करो काम, चो देखी केहू के इंजन उंजन कीर्तन भजन बहुत बढ़िया होए, सजावट। योगी बाबा जब से आइगे, देख लियो अयोध्या जी में जौन सजावट है भैया की। अयोध्या, अयोध्या होइ गए भैया। अरे बहुत तगड़ा व्यवस्था है। और सजाए हैं, लइटिया उइटिया नहीं देखते हो, जगमग जगमग चारों तरफ से करत है। तब अब बहुत व्यवस्था होइ गए। और सरजू जी में देखो, जौन जौन मेर सब लड़के अब नहात धोत हैं, बढ़िया, इतना मजा आई जात है आनंद। अब वह काम करो, चो केहू के इंजन उंजन खोल लियो, इंजन कहाँ है, के का है वो? कहूँ देखातो ना। उनका रहा, उनका वाला। अरे, के का? का रहा, उनका बरतिया जौन गए रहा। ढोंढे, ढोंढे, ढोंढे। तो चलो, उन्हीं ताड़ दियो आज। चो, उन्हीं के इंजन खोल दी, ढोंढे वाला। चलो, उन्हीं के ताड़ दी। वाह, देखात है इंजन यार, वाह। और ढोंढवा आई जी कहूँ तो। भाई, तो खोल ली, देखी ढोंढे आई है, तो वहीं पटक के मारो जावा जाई। चलो। और ढोंढे, ढोंढे, ढोंढे। अरे, हम तू आज के चोर होई यार। जिंदगी बीत गए हमार चोरी चमारी करत, बाप दादा तक गए है। यहाँ बाबा दादा हमार चोरी चमारी करत चला आए यार। कोनो आज के हम वो होई, खानदानी चोर होई। तू नाई जानते हो यार चैतू भाई, तू नाई चोर हो, कितना दिन से हमरे साथ से चोराए हो यार। चलो आज यह बढ़िया खड़ा है हो। चलो यह बेची, ओकरे बाद मेला करी। अरे, ये महा तो तमाम पैसे पैसा। और बाद में देखा जाई का होई। या का ओए? रिंचिया उंचिया ना आई है, कैसे ही? अरे, ऐसा तीन जने हो, तीन जने लाद लियो, ऐसा नहीं ऐसा ही ना लाद पइबो, एका पालटे पालट खोलो। हाँ। देखी कहाँ से खुलत है। ये वही में ना लाद पइबो भैया। ये का जुगाड़ कहूँ दिया। ढोढ़े लागत है, अपन पैंट उधर गिरा ही नहीं का? हाँ, ढोढ़वा कोई पैंट ये। एका कहूँ पालटे पालट खोलो। का है महा यार? पहले? ये महा तो कचड़ा बहुत लाग है, ये कैसे ठिकाई? कहूँ ढोढ़े आई ना जाए, कोमरे। अरे ढोढ़े आवत भरे में हम तू हम हियाँ से खींच लेबै कि हियाँ ढोढ़े। अरे तू पगलान हो, ढोढ़े हियाँ मारो जाई यार। चार ठो ले आओ। का? बल्ली। और नीचे से लग, ए, कांटा है यार, हियाँ बहुत कांटा है भैया, बहुत। देखो, बचो भैया। कुल मिला के मेला करे का चाहे एका आज जौन हुए चोरावे जरूर है भाई, बस। और बरतिया सब तो वहाँ गए, उनके घर के हैं तो नहीं? नहीं, सब बारात गए हैं। ढोढ़वा के नहीं जानी थे हम, ढोढ़वा हो सके हुए बर घरे, लेकिन और सब हो, ऊ हाँ, मोटका जौन हाँ, हाँ, बैलेटवा है उनके खियाँ। तब अन बैलेटवा। का हुए सर, उनका का करे के वहाँ? ए, रिंचिया उंचिया है ये नहीं यार। हुआ तो यार, तो या, ए, बोलते हो यार, चली जो ए। लइका अब बे। वो छोली? एकर सेक्शनवा खोलो यार। खोलो बस यहीं से, बस पूरा इंजनवा ऐसे टांग ले चली यार। हाँ, हाँ, कितना मिली है, कहीं बताओ। अरे, के ज्यादा ना पाबो, 2000 रुपया पाई जाबो। बस बहुत है यार, मेला करे भरे खोई गए यार, 7-8 हजार में का होई यार? तीनों जने मेला कर ली, चोर देखा जाई नहीं। कहूँ 2-3 दिन नहाए के, अरे, छोली बतिया सुनबो यार, रात बिरात और केहू मोटर सोटर खोल लीन जाई यार, यह है यार। हम तो चोरिये करे खा यार जे। अब ढोढ़े आ जी, जल्दी करो। ढोढ़े, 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 ये मारो जाई यार। अरे, अरे, ढोढ़वा आई के भैया। ये भैया। का ढोढ़े? दादा। अरे भैया, तू सब का करत हो? ये का देखत रहन, पनिया दियत है। तो ये कहाँ आए हो हमरे खेतवा में यान? ये देखा जात रहा, पनिया दियत है, ऐसी कही। अरे भैया, पनिया का वैसी का नहीं का गड़िया का ये पनिया भैया, तो तू पिए हियाँ का करे आए हो पूछत है? चलावे के रहा। अरे बतनी दूरिया से हमरे खेतवा में तू का करे आए हो पूछत है? हाँ, इहिम पानी चलावे के रहा। भैया रे, पानी चलावे तो हम नाहीं रहे, तू सब के हुआ, कहाँ से आए हो पूछत है? देखत रहन, चलत वलत है, अरे दादा, हमें नाहीं समझ में आवत, हमारे खेतवा लगा मशीनिया सब, तू यहाँ का करे आए हो पूछत है हम? इहे खाली खोले रहा बस। भैया हो, ये का खोले, तू का करबे, का बेचबे रे इंजन में हमार? हाय रे दादा। नहीं यार, बेचबे नाहीं रहे, पानी चलावे के रहा भैया। पानी। भैया रे, ए राम प्रसादवा, तू हियाँ का करे इसी? पानी चलावे के रहा यार। अरे दादा, ई हमार इंजनवा का करे? ई खोल रही हो? हम नाहीं, आई नहीं खोलबे रहे। हम नाहीं खोलबे रहे। मेला ही सब लइके आए। मेला जाइत ही, आई नहीं कहीं पैसा जो कमाई। अरे भैया रे, तो ठीक है, अयोध्या में जाओ, चाहे जहाँ जाओ, ठीक है। हुआँ सुनबो। दादा, बाप रे बाप। बतिया मानो पहले हमार, हुआँ सुनते नाहीं हो। हाँ, तो बताओ। हुआँ इहे दिवाकर द्विवेदी, इहे कीर्तन भजन। अरे भैया, हमार चाहे जब है, हमार इंजनवा का करबो लेके जाए? यार, छोली फुसला के लाए है कि चो बेच दी। भैया, छोले। यार, छोले नहीं कहीं चो बेच के लेके चली। यही कहीं नहीं, यही। अरे दादा, अब नाहीं बाकी है दादा, अब। अरे भैया, हमारे सरसों सींचे का हम आए। और तू भैया रे, तू बलाइस का करे हियाँ, हम पूछते हम। इनका सब का का लेके आए हो? लटकना कहीं ना, चलो। नहीं, छोली कहीं चो तो उनका इंजन खोल के लेके चली। ये कहीं रहा 2000 में बिका। ये छोली कहीं ना, छोली। कई तीन जने हो तो रुक जाओ, बताई थे। छोली। अरे भैया, दीनानाथवा रे, जल्दी आओ, मैं आते गन्ना का ना तीन मिले आए चोर। तीन मिले। हो। मार, मार। अरे मोबाइलिया मार। अरे पकड़ तो। मार, मार के चलाओ हो। अरे बाप रे बाप। अरे दादा चोरवा। अरे भाग। बाप। पकड़ तो। अरे पकड़ तो। अरे बाप। अरे दादा रे दादा। पकड़ तो। भाग जा। अरे हमार चप्पल ये कहाँ गवा? पकड़ता हूँ, रुक जा, पकड़ता हूँ।